जौनी खान काल हमार अम्मा भगाई ही हमका घर से लाठी लइके, एकर इंजाम के बदला लियब। इतना बदला लियब इनसे, चाहे जौन होइ जाए, इतना बदला लेहे मानब ना अपनी माई से। ऐसे दुश्मने का भगाए दिहीं, दुश्मने का लाठी लइके, दुश्मने के नहीं भगाए दिहीं हमका। तब तो बहुत मानत जानत रही, हमार बिटिया है, हमार रानी, हमार गुड़िया रही, बहुत चाहत रही। बोला छिने घरे में टहल ना करें, किंच जवाब दे दे, तब के भुट्टा होइ गई। काम के हुए तो बड़ी खुश रहती। टहले के साथी हैं, जीव के साथी ना है ना, यही मारी चाहे जी। अच्छा नवा जाई हुआ तबे भले बा। अरे ससुरे में बढ़िया रही थी, है ना ही तब। गिन गिन के ना बदला चुकाएं तो कहीं, गिन गिन के चुकाऊ। इतना हमारे नाव लिखे बाटी, इतना जाके ना कब्जा कैले है नैहरे में, तो कहीं फलानी का कहत रही, सारा कब्जा कै लिया बा। रे रुपया पैसा देहे बाटी, एको चवन्नी ना देबे। इतना गहना गुरिया देहे बाटी, उहो ना देबे। इनका घर से निकाल देब, घर से। ना हाथ पर लाग कै देन, तो कहीं फलानी हमार नाव बदल दइहैं। रूपा, रूपा हमार नाव बदल दइहैं। अगर ना रोड पे कै देहन लाए के तो, इनका कुल घरन का। काहे घबरान है? इतनी हमार बेइज्जती किहे हैं, ओके दुगना ना किहन, गिन गिन के बदला लेहन, तो हमारा रूपा नाव ना है, यह जाने रही। बूढ़ा बुढ़ऊ बहुत काबिल हैं, बुढ़ी बुढ़ा ही, बूढ़े के बार पाक दा, लेकिन हम तो जानते हैं हमार वाली करे, लेकिन ये बुढ़िया बेटा पतोहू वाली करेला, बेटा पतोहू वाली, सारा बूढ़ा बेटा पतोहू वाली। घबरा ना, घबरा ना, हम तो कहीं हमें बना दे हैं मरत मरत पल्ले, हमारे नाव बहुत कुछ कह दे हैं, लेकिन इनके चली हगौनी मुतौनी करी, इनके गाँव शौचाई तबे फले रही हैं, तब करी हैं। तो जा, कितना हम ना करबे केहू के, चाहे खुश रहे, चाहे रहे नाराज, हमारे बस के ना है ना, कितना हम केहू हगौनी मुतौनी करब चल, चल के। बस यह तना कहें कि अपने लड़का मन का ना समझाएं कि बतायो ना अम्मा बाबू हमसे, बूढ़ा बुढ़ऊ हमसे कि भैया हो कि नानी भगा दी हमका डंडा लेके, ऐसे भाग आए। नहीं तो कितना नीक हैं बहिनी, लेकिन वह हँसी हैं, हँसी हैं कि कहा भगाए तो दिन गए नैहरवा से, बहुत कूदत रही माता डंडा से भगाए दी। बूढ़ा बूढ़ा यही, ओए अपन जाति ना छोड़ती, कितना नीक रहा थी। तो यह अपने लड़कन के किंचा बला के समझाए दी, बस भले रहे, बताइहैं ना कि जौने बूढ़ा बुढ़ऊ से का हुआ, कैसे आए, कैसे ना आए, बता दें, हाँ बढ़िया से आए, खुशी मनाएंगे आए, ऐसे ना आए, का करी अपने घरे नहाई, ऐसे ही बता दें। ऐसे के दहरे हैं लड़का हैं, उनके मुँह ना पकड़ पाए के, बता दें भड़ाक से भैया कहे चला आए, बस कबूल दें, अम्मा हो नानी भगाए दी, बस होएगा काम, हमार तो बदनामी होएगी। ऐसे हमार बदनामी किहे बाटी हमार माई, ऐसे जाए, अब वो सुखी ना रही हमारी तरह से। पतोहे नन का गत करी तो कहीं, अब तो पक्का है इनके गत हुए, एक लोटा पानी के तरस गई है। सब तो हमरे नाम लिख दी जगह जमीन, और घरा घरा रहेगा, तो भाई हमारे नाम लिख दी, जा, और घरा लेके पतोहन का बना खवाई, कटहर ना खवा देती, कुछ ना खवाई, अब घरा लिखा लिया कुछ दिन में, घबराए ना, खेतवा लिखा लें तो का घरा लिखा तो, वो लिखा लिया। अरे बड़के भैया के लगे फोन लगाओ, आ लगाए के उनसे बताओ, ऐसे ऐसे तोहार महतारी कहे बा भैया, तोरे घरे कबो जाब ना जा। तो अब मन से हम चुनता के ना लगाए, दुनिया भरे उल्टा सीधा, तो कहीं फलानी का कहते, वही तो हमार बतिया पूरा मनबे करत है, वही तो हमें मनबे करत है। भौजी से बतला, भैया से बतला, उन्हें दूसरे के मिठुआई रहा बस। हेलो, हाँ भैया, ठीक है भैया। हाँ रूपा बहिनी, भले है तू, भले है बच्ची, कहाँ आज हंसाए गए हो? हाँ बच्ची, कैसे बोलत यार रूपा बहिनी? हाँ भैया, भले है भैया। काय है भैया? हाँ भैया। काहे रोवत यह रूपा बहिनी? का भवा, केहू कुछ कहिसी का? का भा रूपा बहिनी? काहे के रोवत यह? का बताई भैया, काहे के रोई तार? जौन तार महतारी बाटे, तार महतारी बुढ़ाई गई, भाई तक काम करती है, पके कतरी बड़ी कर दी पाल पोस के। आज जब हमन के घरे आवे जाए लागे, तब हमका एक ठी डूबी के कुटकनी ना छुआए रहे। आज पतोहन के कहे से हमका आज मार के लाठी से भगाए दी भैया। हमारे इतनी बड़ी बदनामी करा दी कि हम का बताई भैया। हम बतावे काबिल ना नहीं जानिए भैया, मुँह देखावे काबिल वही, हम मुँह देखावे काबिल ना ना भैया। हे भगवान, हमें तो पता ही नाही रूपा बहिनी, कितना बड़ा कांड होइगा घर में। आ ही रे दैया। जा रूपा बहिनी, गजब यह, लेकिन तू बतौबो ना भऊ हमसे यक्का आखर। अबहीं के तू बतावत यह। का करी भैया, हमें तक हमार कुछ दिमाग हमार काम ना करत रहा। हम कहें चलते अपने भैया से नहीं बताओ, और नहीं हमार दुख दर्द समझते, और बाकी हमारे घर में केहू ना समझता है भैया। हमें केहू समझत हुए ना, हमें केहू के माया मोहब्बत यार। तीन जनी भौजी नहीं हुई तो हमें देख के चलती नहीं, लेकिन अम्मा बाबू हमें देख के चले लगे। भैया, तू यहाँ हमारे सहारा और केहू है नहीं हमारे सहारा भैया। हम मर जा भैया, हम मुँह न देखाब कहूँ, अब तोरे कहे तो बिल्कुल कब्बो आओ ना भैया। जवन नियर हमका काल भगाए दी अम्मा हमें, लाठी लेके मारी खूब, खूब तो पीटत रहन वही, वही टाइम मारी खूब, लतिया लतिया वही मुंगरी से पटक पटक के खूब मारी, मार के कहीं जा भाग जा हमारे घर दुकान पर, जाने पाई मेरे को बगरी आई भैया हमका। रुआवा जिन रूपा बहिनी, एकदम चुपाई मार लिया। रुआवा ना, केहू ना समझत है, हम तोहार दुख दर्द समझित है रूपा बहिनी। हम तोहार साथ देब, तू हमार बहिनी अहू, हमार दुलरुआ बहिनी अहू, हमरे अक्के जनी तू अहा, तो तुहू का ना सब जनी के अब देखा देखा जात है, अपना इनका सबके मन बढ़ गवा, यह मटकी मरुआई से सिखाई दिया अम्मा का, वह मरुआई से। और आज तक का तुम्हें मानत जानत अम्मा चली आवती हैं, कुछ ना बोली। आज तुम्हें अम्मा डंडा से मार के भगाई दी, ऐसे मार के भगाई दी, उन्हें मटकनो भैंस कहीं से मार के भगाई। आवे जा, तोहार नइकी भौजी तो हइये बाटी, वही तुका अनिहैं, वही तुका पठइहैं। जाए दे इनका सब जनी का, जाए इनका सब जनी का, हम इनका सब एक फूटी कौड़ी ना दिया एक जनी का, मरतना तो मार के घर से भगाऊ। घबराए ना भैंसिया का दहे, घबराए ना। तोहार नइकी भौजी तुम्हें अनिहैं, मनिहैं जनिहैं, अनिहैं पठइहैं। ऐसे तुमसे मतलब ना है उनसे सब जनी से, तुमसे हमसे मतलब बा रूपा बहिनी, रोवा ना। हम तो तुका कुछ कहत ना है ना, काहे रोवत है? जौन कहे कहा दिया, बाद में सब जनी पछतइहैं। अम्मा देखित बहुत पतोहू वाली के बाटी, अम्मा के देखित के सहर धरई हुआ थे, के हुआ थे, देखित बहुत उलरती है पतोहन के ऊपर, देखित केतना उनके पतोह कई के खवावत है। कहाँ जइहैं कमाए, कमाए कहाँ से नहीं उनके पतोहिया खवइहैं? रुपया तो हमरे लगा बा, कहाँ से कमा खवइहैं उनके पतोहिया? बहुत उलरती है अम्मा का, उलरा दियो, वो वही हमरे गोड़वा धरिहैं रूपा बहिनी, चिंता ना करा तू। का करी भैया, केहू ना समझता है हमार दुख दर्द, केहू ना समझता है। तो यहाँ पर और केहू आए भाई ना भैया, ये जान लियो भैया, हम बहुत टूट गए भैया, का करी, हम ऐसा तो बहुत परेशानी है भैया, जाने भैया, हमरे लगे एको रुपया पैसा ना है ना, एको रुपया हुआ भैया, सब अम्मा से पहले दे रही 200, 200, 300, सब चोर नहीं आवत के बियर जरी आज कहीं बाजार का तो कुछ लइके तो नहीं जाती है, चोराई के आवत के बियर। हमारे बड़ी बदनामी कई के पठाई सब जनी भैया हो। भौजी तीनों अम्मा सब जनी जुट के हमार बदनामी की भैया। तो फिर हमें पठाई, बहुत हमें बेइज्जत कई के तो पठाई। जौन गटई में पहने रहन, जौन काने में पहने रहन, जौन गोड़े में, सब निकलवा ली। भौजी कह के अम्मा तो निकलवा ली, कहीं सब निकलवा लिया तो तुमका जा दियो। अब हम ये जब से है ना, हमारे बूढ़ा बूढ़ा ताना मारत है भैया, बहुत नैहर एक बल का सूरत रही हूँ। कहाँ का तो है नैहर, काहे के भगा दी चार भैया भौजैया तो हम भैया। ऐसे ऐसे हमका तो भाई कहता है भैया, बताओ हम काम हो दिखाई। हमार तो ये मना कहता है कि हम जाई गाँव कुआई दारा ले भी मर जाई भैया। दुइ ठो लड़का ले भाई गाँव में, दुइ ठो लड़का ले भाई गाँव में, पैदल चली आए भैया, पैसा ना रहा कि पैसा रहा हुए मरे लगे गई जान लिया। कोई गाँव में पैदल हम चली आए ना, जरा हमार भैया, हमार बच्ची कहता है, अम्मा घाम लागत है, हम कहन भैया भाग चला ऐसे मजे मजे, छात छात पानी पियावत पियावत लइके चली आए ने। सीधी सीधी मांगत रहा, हम कहन कुछ ना पैसा कौड़ी काऊ दी तू का भैया, काऊ कमाई। संझा के पहुँचे ने भैया, पैदल यही जान लिया। हे भगवान, यतनी घुअर बदनामी तोहार बच्ची भय, यतनी बेइज्जती तोहार भय। आवे द्या, आवे द्या, इनका सब जनी घर से बहिरे निकाल के क्या तो हमार बनवारी नाव बदल दइहैं। हरामजादिन कुत्ती है जौन बाटी। ई मोटकी भैंसिया चाही जवन कराई दिए। इहे सब करावती है मोटकी जवन, यह मोटकी बच्ची। अब्बे रुका फोन लगाइत है घर का, अब्बे फोन लगाइत है, तब्बे तो अम्मा का फोनवा ना आवा कलिया से। नहीं तो भला अम्मा फोन ना करती, फोन तो करबे करती। यही से ना की वही मोटकी के सिखाए से हम जानता ही। आवे दिया, हम सबका घर से भगा दिए। घबरा ना रूपा बहिनी, तू का आना पठाउब हम, चिंता ना करा। तू हमरे भरोसे आयु, तू का हम दियब लियब, धोती कपड़ा सब दियब। तोहार नइकी भौजी बाटे, तुम्हें बनइहैं खवइहैं, तोहार सेवा पानी सब करिहैं। केहू से न बोलू, केहू से न चालू, तू हमरे घरे आयु बस। केहू से कौनो मतलबे न रखी रूपा बहिनी, तू चिंता ना कर, रोवा ना, एकदम चुप होइ जा। का करी भैया, सिखाई बुद्ध पराजी माया हुआ था, तो अम्मा जौन यहाँ में सिखाए में आई गई, सिखाए में। जाने भैया, सिखाए में आई गई ही। उनका हम जानी थी, वो नहीं सब जनी वाला करिहैं, हमार तोहार कबो न करिहैं भैया। अच्छा चला ठीक है रूपा बहिनी, रोवा ना, एकदम चुप होइ जा। अब फोन रखत है तो एक बार घरे को फोन लगाओ, फोन लगा के बस चार झाड़ सबका सुनाई थी। घबरा ना रूपा बहिनी, तू रोवा ना, चुप होइ जा एकदम। ठीक है भैया, फिर रख दिया फोन, हम जा बतला दिया घरे फोन करके। बढ़िया अच्छा खेल खेली था हमहू, लेकिन बहुत बढ़िया खेल है, जान लिया। भैया का तो नीका के चूतिया बना है। हाँ भैया, गरहन लगाई है घर भरे में सबके जो बहुत बढ़िया भवा। ओहे तो चाहता रहन गरहन लागे घर में हमरे, भले बाय। हे अम्मा, हे अम्मा, अच्छा बताओ, अब तो खाना हमें मिले कि ना मिले? भूख लाग गया, वैसे लेके चली आओ मामा के यहाँ से, ये रहते हमका। अब खाना ना खवाओ, हमका खाना खवाओ, हमारे भूख लाग गया, लावा दिया। अब खाना ये अम्मा दाल भात हम दिया, हाँ। हाँ, चला बेटा, तू दी, अब बिटिया तू दी, खाना दू जने खा। अहे बिटिया बेटा, दू जने के बात सुन लिया, बताई था है। बाबा से कुछ पूछिहैं तो कुछ बतायो ना कि मम्मी झगड़ा कई के आई नानी से, और ना दादी से बतायो कि मम्मी झगड़ा कई के आई नानी से, और ना अपने पापा से बतायो। दू जने कह देहो कि हमार मन कह दी थी, हम चला आए ने, हमार नानी मामी भगाई ना, हम केहू ना भगाई डंडा लेके, नहीं तो ताना मारिहैं भैया हो, दादी आओ, दादा आओ, पापा तोहार, दू जने, तीनों जने, ऐसे केहू कुछ बतायो ना, कह देहो हम अपने आए ने, हमार मम्मी, हमार नानी ना कुछ कही, हमार मन ना कही से रहे के तुम चला आए ने। ठीक है ना मम्मी, हम ना बताओ कुछ दादी से और बाबा से और पापा से, कुछ ना बताओ केहू से। हमहू ना बताओ मम्मी केहू से कुछ, ठीक है? हाँ बेटा, वो तो हम चाहती नहीं केहू कुछ बतावा ना, तो सब जने नहीं बता देवा तो हम बड़ा ताना मेहना सबके सुने पाऊ भैया। हे अम्मा, लिया बनवारी जी के फोन आवा, लिया बतला लिया, का जानी का कहवैया, मार चटक चटक के बोलत है। ला बिटिया, ला बतला ली, कुछ निकाटू का कहत है ये? ये माई फोन कहे रही होइहैं उनके लगे, इतना झटक झटक के बोलिहैं है ये। फोन कहे रही होइहैं अगलगन, बताई होइहैं। हाँ, हेलो, हाँ बेटा बनवारी, का कहत हौ? का है अम्मा, और मजे में अहा, भले अहा? हाँ भैया, हम तो मजे में हइये रही, तू अहा मजे में? बढ़िया अहा, ठीक ठाक अहा, हाल चाल सब भले अहै? हाँ, हमार तो हाल चाल सब ठीक ही नहीं है अम्मा, लेकिन तोहरिन चलिया ना ठीक है। तोहार चलिया लागत है गड़बड़ात है, तोहार चाल हमें ना सही लागत है अम्मा। का चाल हमार ठीक रहे बनवारी बेटवा, का रहे चाल हमार ठीक? और जौन दागी होइहैं ना, और जौन दागी होइहैं, पपिनिया गई बाटी, पपिनिया चुंगलहा, और चुंगलहा अब कम ना आए ना घर लूटनो। यही से हमार पतोह घर लूटनी कहत रही उनका, आने से ना आए। काल पतोहिया तोहार बहुत नीक होइ गई बाटी का अम्मा? आजकल तोहार पतोहिया बहुत नीक है, आज घबरा ना, बस अउते ही हमहू। आवत ही तोहरी पतोहिया के मस्ती दूर कर दियब, तोहरा सब कहे। घबरा ना, जैसे हमारी बहन का मार के भगाई हू सब लाठी से डंडा से, बहाय बहाय मारी हू, वैसे घबरा ना, हमहू न मार के निकाल सबका घर से तो कहू। हमार जियरा सुलगावे ता फोनवा के हो छिन्नी काटू तू। का करे ता फोनवा के हो हमरे लगा? हमार जियरा ना जरा बस, हम जौन एक रोटी खात ही हमें खाए दिया। फोन काट दिया बनवारी के माई तू। ये ससुर फोन करके बहिनी वाला करता है। तो बहिनी का कही बाती? बहिनी वाला करता है। जौन जौन के बहिनी कहती तो सब ठीक है। के बहिनी तो हमारी बाहरी भूई बैठा दी, वही कमाया है, वही कम के ही बाती काला। देखत ना बनवारी के बाबू, छिन्नी काटा कैसे हमसे हमका बिगड़त है। उ डैनिया जौन बताई से कुकलवा, उहे मान लीन है। अरे चिंता ना करा अम्मा, चिंता ना करा बाबू, तू दू जने खा। उनका उ छिन्नी काटू के बात मन पे ना लावा, तू दू जने खाए पी के मस्त होई जा। उनका आवे दिया, देखित का करत है। हम तीन जनी है, तू तीन जनी बना कमाई के खाओ, कमाई के। घबरा ना तू, जाने अम्मा बाबू, तू चिंता ना करा बेटवन से, जौन है ता जवाब दे दे, लेकिन हम सब ही ना तू जवाब दे। तोहार करब, जब तक हमरे सबके जोड़ जांगर रहे, तब तक तोहार सेवा करब। घबरा ना। ठीक है बिटिया, कमाल तो खौबे करबू मुलाई, उ छिन्नी काटा जौन बकतहिया के ही बा। देखत ना ना काव काव बोलत है। तहिया ना कहे ई अम्मा हो, जौन कहत है सच कहत है, मोटकी जौन बा भैंसिया का दहिया, इहे सब करती है, इहे सबका सिखाए बा, इहे सबका अपने अम्मा काबू में कैले बा, कब्जा में अपने कैले बा, मोटकी भैंसिया गदहिया। हाँ, छिन्नी काटू, तुहिन का ना अपने बस में केहेन, और सबका तो कहीं ले, तुहिन का ना के आओ, तू अब की कैली अपने बस में, सही होई जाओ, आओ। छिन्नी कटाऊ नहीं के, कहा ता सबका बस में कैले बाटे, तू काहे ना होई गए बस में? का घर पे कहूँ अंते यहाँ, घर में तो तू अहा, तू कोई आ हमारे बस में, तू तो ना जाए हमारे बस में, की होई जाई?